आप सबका नमस्कार। हमका उम्मीद है कि आप सब बढ़िया होइहैं, सबके हालचाल चकाचक होए। आज हम आपके सामने लेके आवा ही अनूठे अनुभव के तीसर भाग। एकरे पहले दुई भाग और प्रकाशित होइ गा हैं, आप चैनल पे जाके देख सकत ही। तो आज के जौन अनुभव है, वो जौन मौसम अबे चलत है, ओसे जुड़ा है। अबे चलत है सावन। तो जौन आज के अनुभव है, जौन याद है, वो सावन से जुड़ी है। तो आवा शुरू कीन जाए अनूठे अनुभव भाग 3, बारिश के दिन। अब हम आज आपका कुछ कहब जौन आपका कल्पना करे का पड़े। तो आप ये कल्पना करें कि आप अचानक सुबह उठा हैं, सवेरे आपके आँखी खुली, 6, 6:30 बजत हैं और आपका पता लग गा कि बाहर जौन है बारिश होती है। आप अपने मम्मी से पूछें कि मम्मी, बाहर बारिश होती है का? तो आपका पता लग कि हाँ, बारिश होती है। और मम्मी आपका इहो कहिन कि बेटवा, आज स्कूल नहीं जाए का है, आज घरे में रहा। अब सोचा कितना मजा आवत है। फिर ओकरे बाद आपके मम्मी आपसे कहीं कि चला तू हाथ मुंह धोए लिया, हम तोहरे बरे जौन है नाश्ता बनावत ही। अब आप सुन के खुश। अचानक आपका पता लग कि लाइट जौन नहीं रही, अचानक लाइटो आई जात है। अब आप नाश्ता करत हैं और आपन जौन पसंदीदा कार्यक्रम हन, उहो देखत हैं। तबे आपका पता चला तनी की देरी बाद कि भाई, हमरे दो चार और दोस्त हैं जौन स्कूल नहीं गा हैं। अब आप उनके साथ बाहर निकले और तबे थोड़ी देर बाद जौन है बरसे लाग और आप सब मिलके खूब खेला खेले, कूदत हैं, फांदत हैं, भीगत हैं, नाव चलावत हैं। तो ई सब जौन आप और हम जौन बचपन में किहे ही, ओका आज हम याद करे के प्रयास करत ही। जब हम छोट रहे हम सबे, तो हम सोचत रहे कि कब हम बड़ा होइ जाब, बढ़िया रहे, किताब कापी ना रहे, किताब कुछ पढ़े का ना पड़े, स्कूल ना जाए का पड़े। लेकिन आज बड़ा होए के बाद ऐसा लागत है कि उन्हीं दिन, उहे दिन जौन हम बचपने में देखे ही, उहे दिन बढ़िया रहे, ओसे बढ़िया कुछ नहीं ना। तो हमका उम्मीद है कि आपो ई सब किहे हैं बचपन में। और एकरे साथे आज के जौन अनूठे अनुभव एपिसोड है, ओका हम संपन्न करत ही। और आप सबसे उम्मीद है कि ई चैनल का आप सब और सब्सक्राइब करिहैं। हालांकि सब्सक्राइब हम यह बरे कहत ही, काहे कि अबे हम 30 वीडियो डाले ही और सब्सक्राइबर हैं 80, 82, 83 के आसपास। तो ई चैनल से हमका कोनो, इस नहीं ना कि हमका यहाँ से पैसा कमावे का है। हमका अवधी भाषा मा साफ सुथरा कंटेंट आप सबका उपलब्ध करावे का है। जहिया आज से 10-12 साल बाद यदि केहू अवधी चैनल खोले तो ओका कुछ ना कुछ बढ़िया साफ सुथरा कंटेंट मिले के चाही। यह एकरे पीछे उद्देश्य है। बाकी आप सबकी इच्छा। तब तक के लिए नमस्कार, धन्यवाद। और यदि आपका और अवधी भाषा के बारे में सीखे का होए तो ई जौन वेबसाइट दीन है, एमा आप जाके सीख सकत ही। नमस्कार।